अरे याद कर जहिया कुंवार रहलू, हाँ, पियावा से पहिले हमार रहलू। अरे मोरे बप्पा रे, बतावा, बुढ़ाई डाही, यही हमका करे के रहि गवा। अब राम राम। हे बाबू। हाँ? अरे चला खाना वाना खाइल, हम जाब नैहरे। नैहरे जाबू? हाँ, राखी बान्हे जाब अपने भाई के। कहूँ नाहीं जाई गो, समझू तो का? पिलैया सकल लइके नैहरे जइहीं। काहे ना जाबे, बतावत है? हियाँ हम अकेले मरत हई, तोका आवइ चाहे, कम से कम कबार उबार भरइ चाहे कि नाहीं, यहाँ बताउ? बाल के तब गए है ना हम खाना पानी बनवाई। अरे कम से कम भर के लइ जाए चाहे ना, बताउ, हुआँ गोरू बछरू मरत हैं। ई बताओ, बूढ़ पुरनिया रस कोरम नाहीं डाल सकतन का? अब बतावा, हिम्मत होते डाल ना देइत का हम? लइया डाला, हम जाब नैहरे, चला खाना खाई ले। तोहका जान के नाहीं ना समझू। हम जाब त जाब, हम अरे रुकब ना। कैसे जाबू तू, बतावा तनी हमका। यही सब दिन तो परी यही भला, साल भरे में एक दइये तो राखी आत अपने भाई जाई, हम राखी बान्हि आई। हाँ, राखी बान्हे जाई हो। हर दइये तो हर सब एक नाटक होत, जब हम नैहरे जाए बारे कहत तब तोहरे सब मर्ज घेर ले। अरे जाबू त हुआँ एक महीना रहबू, तू बतावा कैसे होए घरे के काम? हम कहत हई जाते हम राखी बान्ह चली आउब। अरे नाही, तोहार हमेशा का आदत है, जाए जाए राखी आवत, जाए जाए जात हूँ, साल भर रहत हूँ, बतावा, ई कैसे चले, बतावा? हम जाब राखी बान्ह चली आउब, वहाँ रहब ना। कहाँ बाऊ ससुरवा? का जानी कहाँ गहन? कहाँ है बे ननका? या देख बे जिद करत है जाई बिना। नाही जाब ना, ना। अरे हम तोहका जाई ना देबै तो कैसे जाबू बतावा? का बाबू? अरे ससुरऊ जात है नैहरे, बतावा कैसे होए? के जाते है? या, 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 हम जात है। यही देख। का नैहरे जाबे ते? साल भर पे एक दइया राखी आवत, हम जाब ना अपने भाई के बान्है। अरे जरूरी में का, तोहिन हमेशा जाउर बहन तोहरे लेके नाई आई, उन्हें नाई सकतीन तोहिन खाली है। अरे त भल भाई सोच, इहे त भाई बहिन के प्यार है। नाई प्यार है। तब का, साल भर में एक दइया आवत, हम जाब नैहरे। ई कैसन प्यार, हम प्यार नाई जानी। आज तक खाली हम जानक मनसेधू मेहरारू के प्यार है, भाई बहन से कौन प्यार होई हो? होत है। कहाँ से? तोहरे कति होत है? हाँ, ई रक्षा हाँ, जैसे तोर बुढ़िया हमसे प्यार प्यार करत रही। अरे मोरे बप्पा रे। देख ले, बुढ़ाई गई तोहार माई इनसे प्यार करत है। तई बोलवा दे, बुढ़वा बेशरम है ये, तई बोलवा दे। अच्छा, हम जाई ना। नहीं जाए तो का? काहे ना, चल, तंग करना ही, हम जाबै। एका लिया जबे हियाँ से, समझे? कि जाए होए ना हाँ, कहूँ। चला, हम जाब बा। नहीं, नहीं, जाए नहीं। हाँ। बतावा हो। नैहरे जइहीं। हियाँ, हियाँ बतावा, गोरू बछरू मर जइहीं, नैहरे जइहीं अपना। अरे मोरे बप्पा रे। आहा हा। ए, रुका हो। का बा? ई कहा थे मिठाइया बीकानेरे से लिहे रहा ना? हाँ, हाँ, बीकानेरे से लिहे रहे। बढ़िया लिहे है ना? अरे भगवान, हम जाइत भाई बिना तो बीकानेर के मिठाई चाहे, हम जाओ तो बिस्कुटे के पानी मिलत है। तब का तोके रसगुल्ला पिए ही का? तो नाही, तब का करे बीकानेर के मिठाइया लेथू? बा तोहार मुँह रसगुल्ला खाई ले। नाही, भैया बिना खाली ले जाओ बीकानेर की मिठाई। हमरे जोड़ अपने से जिन लगावा, भैया हमार भैया हैं। तो बीकानेर की मिठाई ले जाए के मतलब कुछ इज्जत हो तो मिले चाहे। हाँ, तो इज्जत ना मिले तोके? बिस्कुट के पानी ही इज्जत है। चला देखा भाई कितना इज्जत होए, चला भाई, देखी। पहुँचे के बाद में। चला, चला। जान ला, बारहों प्रकार मिले खाए पिए के। हाँ, हर बार, हर बार गए देखे, यूं बार चल के देख लेते। तू हमेशा कितना खात रहा, हमेशा चला। खावल जाता है, चला, वो खाता, वो सेव कर। अरे पिपरा तरा सोई गई, सुत लड़कैया। अरे मोरे बाप रे, बतावा बुढ़ाई दाई कबार डाले पड़त, राम राम, अरे बाप रे, अरे राम राम राम। बाबू यहीं हम मिल गए। अरे बिटिया। लागी बाबू। अरे निके रहो, निके रहो, निके रहो। का लागी? अरे निके रहा, निके रहा। और हो कैसे है यार? ठीक बा, कैसे है? अरे का करी ससुरवा काटा गाड़ी वाले। बुढ़ाए ना, बाबू आराम से बैठे। अरे निकाल दे, निकाल दे। ए बिटिया, ठीक से आए हैं ना रे? हाँ बाबू, रक्षाबंधन रहन तब ही मारा जल्दी जल्दी बनाई खियाए खाली भए, इनके लियाए के चली आए। अरे बप्पर बहुत निक करे, बहुत निक करे। चला ठीक बा बाबू, आवा चला, ई छोड़ा और क्यों ना आए, का घरे में करे बे? अरे अब जानत हऊ तू, चला हो। हाँ, चला। अरे बाप रे बाप, बड़ा दिन बाद आया लल्ला। हमार अखिया तरस गए रही तोहका देखे बिना। बिटिया ठीक भवा जौन तू आई गऊ। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे। का भवा नरियात है? अरे आओ रे आओ, मोर बिटिया आई बा, देख देख, अरे बाप रे। ये बतावा, तोहका के कहे से? आ? के कहे से? जौने रास्ता का आई हो ना, वही रास्ता से चलिन जाओ। ये हर हमारे घर में जिन धरू। कैसे रे ना रखे, बताओ? पगलान हऊ तू। कहा तई सीधन से रहा। अरे हो। मार के कपार फोड़ ना आऊ। वो हमार बिटिया है, चाहे जब आवे, समझो? अच्छा, उ बिटिया है, हम पतोह बिटिया ना होई? अरे तू हमार पतोह हो, वो हमार बिटिया है। अच्छा, ई बताओ, कैसे आइन है? हमका त ना जाए दिहा, इनकर भाई। भौजी, साल भर एक राखी के त्योहार रही, रखियो बांधे ले आए, तोहरे एस घटिया में खियान बबू एक दिना के। बहुत कुछ खियाए दे। ई बात अपना बाप से पूछा पहिले। अब बाप से पूछी, तू तो एक लोटा पानी के कहे पूछे के लाठी लेके निकल आवत हऊ। कैसे पानी देई? कैसे पानी देई? बहुत कुछ बिगाड़े हो। यही कहत रहू, बारहो प्रकार के भोजन मिले या लाठी वाला भोजन मिले? आग लागे तोहरे मुँहे में जल जाए। अरे सब मिले हो, सब मिले। बिना बीकानेर के मिठाई ले आए हो ना? हाँ, भौजी, तुम्हार स्वागत करा। करावत हऊ हो। ये बता। खुशी होई कि हम लेके मिठाई उठाई आए भैया। भैया कहाँ है? भैया! कैसन के भैया? राखी नाय बान्हे के, नाय बान्हे के बा। भौजी, कैसे भैया हैं बाबू? अरे का बताई रे, ई जात रही अपने नैहरे, हम जाई नाई दिहे, कहीं मारा, अरे मोरे बप्पा रे। करे हम तोरे लग जाए रखिया, कैसे बान्हब हम? हाँ, भौजी के देख लियो, भैया के बुलावा। अरे नाही। देख लियो। ए मेहमान। हाँ। इनकर भैया गाहन बोकरी चरावे, समझा? रखिया बान्हे न देब, भद्दरा लागे चाहे सद्धरा लागे। सुना, तू हमके चाहे घर में घुसै दा, चाहे जिन घुसै दा, लेकिन हम रखिया आई है, बांध के जा। ए, हम राखी बान्हे न देब। ए, पतोहिया। ए, पतोहिया। देख लिहो, फिर बांध लिहो। सुने रे, सुन, जाए दे बिटिया, समझे? मना का कैसे चौक दे पीने ऐस मोहबा। ए भौजी, देखा, तू होशे में रहा, समझू नहीं? बोला भैया, हम राखी बांधब, तोरे हाथे से एक घूंट पानी न पियब, बांध के चली जाबे हसे। जरूरी ना हम तोके पानी दाना ना देब, भैया भौजी तोहर नहीं। हम खुदे जात हई भैया। कहाँ जात हो? इज्जत से खड़ी रहू। आ चली जा कहत हई। दुइनो जने चला जा ना, ई कई बेरियाव बा दुइनो जने। ए, ए, बाबू काहे भी इतना बिगड़ी है? अरे रे, ई जात ना, त साल भर रहत, समझे? साल भर रहत। नैहरे इनके जाए ना देता तू। का हो भौजी, तू बता, अच्छा का? अच्छा सुन, सुन, सुन पतोहिया, तै जे रे, समझे? जे अब तो 2 साल बाद आए। हाँ। 2 साल बाद आए, समझ में आई गवा? तो का करी रे, अकेले रह जाना थे ना तै। देखा, हम आज कहे इनसे बाबू कोर भरत रहन। हम कहे, "बाबू, आज राखी है, हम जाब नैहरे, चला खाए पी ले।" हाँ। कहा तन तोका जाए के ना नैहरे, कैसन के भाई, कैसन के बहिन। अच्छा, ए, हमार निक के पतोह हऊ, समझू, तू जा, समझू, तू जा। बाबू गलत बात करत है ना, इनकी साल भर एक त्योहार आए, सब अपने नैहरे जात है। ए बिटिया, तू सही कहत हऊ, तू जा, समझू। अच्छा ठीक बा, अब हम आई है, अब गुस्सा तू भी दे। ए। हम बांध ओंध देबे, ओकरे बाद तू चली जाऊ। हम देखब, एक आध दो दिन देख ले। ए पतोहिया। क्या हो? ठीक जौन हो, भगवती के गाड़ू रहे। कासन जाए के ना, चला, जा के। झगड़ा रिश्तेदार के ऊपर उतरबू? अरे, तो हमहू केहू के बिटिया ही। तो उनसे सबसे बात करे चाहे ने? अरे, तो वो नहीं के बिटिया बा कहीं। गुस्सा में। ए पतोहिया, तै निक निक हंसा कर रहे तो बड़ा निक लागत है। गुस्सा में समझे? तै गुस्सा में रहा तो तनिको ना अच्छी लगते। हाँ, हम तो जानता ही है, तू छिनरा नंबर 1 है। अच्छा, एक काम कर, तै ले जा बिटिया के अंदर, जे। जब देखा तब। ऐसे ना बोला करा भौजी, तू तो हाँ, चला। चला भाई, ए नेमान, ए ने। बैठो कुर्सी लिया का उनका, बैठा, हम पानी वानी लेके आवत है। अब तू तो निक के हया खिनी। अरे मोरे बप्पा रे।